प्रधान जी, इस तरह तो तू हार जाबा, हम पलटि जाबा फिर ना। कि ओटवे न पउबे फिर। अरे तू अबे तो पाई जबे, एको पैक तो पलटि जाबे। अरे तो जब तक पे है तब तक तू बोलत है, नशा उतरे के बाद फिर सही बोलबे लगबे। नाहीं, तो मतलब हमार डीजे साउंड के व्यवस्था करे होते तो बात अलग रहत। ले, पकड़ ले ये। अरे, देखात ना का तोका लड़तिया है? देखाता हमका, तोका ना देखाता दोस्त। चौंक लेहे है, लड़त है जो ना मारब दो तीन हाथ सही होइ जाबे, बताइ देत ही। ते का कर लेबे हमार? हमार दुनिया के कुछ ना उखाड़ सकत, ते कैसे बोल दे रे? हाथ जिन लगाए, नहीं तो भाई सारी नशा एक्का हाथ में उतरे। जौन चौंक लेहे बाटू ताए है, तउआत के है बहुत। ई नशा केउ न उतार पाए, एकर जान ला। चार बोतल पे, चार। अरे तो भाई फिर होश में रहे, बताइ देत ही, जौन जुमतिये है तू। का करबे? तू जुम्बे? चली पियाई? अरे! ए! अरे तो भाई तोका हम लाल कइ देब, बताइ देत ही। ते कर लाल। लाल कर ना। हाँ, ये चला जा। ना जाब, कर ना लाल। कहा था चला जा, नहीं तो भाई फिर लाल कइ देब हम। क्या करेगा तू? क्या करेगा बोल? तू साले ऐसे ना मनबू। होइ गया लाल? बताओ तो दिमाग जिन खराब करे, बताइ देत ही। तेरे में और कोई हिम्मत नहीं है, बस ऐसे ही लाल कर सकता है। बस निकल। निकल जा, नहीं तो भाई मारब ने। मार, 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 दम है तेरे में? निकल घटे का? अरे बेवड़ा, नशेड़ी। आइंदा मेरे सामने आना मत। अच्छा, तू जा होमू। नहीं, मैं इधर ही जाऊंगा अब। बोल, क्या करेगा तू? यहीं खड़ा रहा, हम खुदे चला जात ही। तोहार इतनी बड़ी हिम्मत, हमार रास्ता रोके खड़ा हते, उखाड़ न पउबे कुछ। अबे एक जने के मार के आवत ही, तू जाबे तेल ले, हमरे रास्ता से हटिया। हाँ, अबे हमार पहुँच कहाँ कहाँ बा, तू जनबे नहीं भैया, समझा? डीएम, एसपी, नेता, मंत्री, विधायक सब अपने यहाँ, समझा? चाचा विधायक हैं हमरे, खून देवे का जान ला, गोली सोली मार दे फालतू वहीं। तू हट कहते, हट ही आराम से कहते ही। बोल ना, कहाँ चुप है, बोल। दम नहीं है तेरे में ना, मुझे पता है। तू डर गया, डर गया, डर गया। इधर से निकल, निकल, निकल। भाग। का भे बे? इतना काहे पगलान है? अरे यार, इस सामने से हटत ना बाटे यार, झगड़ा करता साला, वहीं मार ओर दे फालतू। तू ज्यादा पी ले है का? सार खंभा, खंभा याटे ई खंभा। हमका बहकावा ना, खंभा उम्भा हम ना गड़ाए पाउब, हम प्रधान थोड़ी हई। हम कहा थे खंभा या खंभा लड़त हा तू। हाँ। फालतू ना बोलते, ते अपन काम से मतलब रख बस। इस साले का गोली मार दे, छितराई जे, वहीं तुरंत बता देते, एक रोक ले कहते ही। अरे, ई खंभा याटे भा, तोका केहू समझा ना पाए। इतना पिए का, इतना काहे पियत है? तोहर पे ही। हाँ, तू पगले यहाँ, तू आप लड़ा, लड़ा। तोरे बाप के पे ही कि एकरे बाप के पे ही? बोल रे, बोल। डराई गए ना? अब से मेरे सामने दिखाई जिन परे ते, नहीं जाने रही। छोड़ब ना हम। आज तो जात ही छोड़ के। एक जान ले। हट। कहो, तू ये का करे आया है? पहले तू बताओ, तू का करे हियाँ आया है? हम तो आई प्रधान जी के लगे कुछ खाए पिए के व्यवस्था भी ना। अरे का हमरे पगलान कुकुर काटे है का? वही बरे त हमहू गोड़ मीजत ही। व्यवस्था वही बरे। ओ, प्रधान जी, ए प्रधान जी। ए। कहा थे कुछ व्यवस्था व्यवस्था करा ना, नहीं तो ऐसे थोड़ी चुनाव जीतबे। अरे यार, देखा था यार, प्रधान पिछवाड़ा फाट चौराहा होइ गया है। का बा प्रधान जी, हाईवे का का? प्रधान जी, इस तरह तो तू हार जाबा, हम पलटी जाबा फिर ना। कि ओंटवे न पउबे फिर। अरे तू अबे तो पाई जबे, एको पैक पलटी जाबे। अरे तो जब तक पे है तब तक तू बोलत है, नशा उतरे के बाद फिर सही बोलबे लगबे। ना है, तो मतलब हमार डीजे साउंड के व्यवस्था करे होते तो बात अलग रहत। अरे यार, का साउंड के व्यवस्था करी, कुछ बजवा बजवा दी, वैसे न करवा दी टीना सीना पीट के। ना, गाना तो अच्छा लागत की बतावा था। तो हम गा दी? अरे ना, ये प्रधान जी समझत ना है। चला, हम गावा दे, तू नाचा। ए, चोली के नीचे क्या है, चोली के नीचे, चोली के नीचे दिल मेरा। ए, प्रधान, थोड़ी मजा आवत है। तब? जब ओट मांगे हुए ना, तो हमहू वैसे गाउब। ठीक है? ले, बगल ले ये। ओ प्रधान, हाँ। हमसे गोड़ मिजवाया है, इनका वैसन दे दे है। तू अपन खास आदमी है, ये तो सार नहीं क्या पलटू आदमी है ना, एक आदमी ना देख पड़ता है। प्रधान जी, एक तरफा जीतबे तू, इतना जान ले, एक तरफा। प्रधान जी, पेन बात बोलत है, जहाँ होश में ही तो खुद गरियाई है। ना, प्रधान भगवान है ने, भगवान। ये चप्पल देखा था? पाई गया ना, घिस गया है, दूसर ले ले। लेबे ना। हाँ? ये चप्पल उठाउब ना। तो का करबे? जनते हैं, अब आगे ना बताओ। तबे? प्रधान, अब हमहू दे दे। हैं? हमहू दे दे, चला जाई। तू रात को बिहान दे। होली है, जब बिहान का करब हम? अरे यार, बिहान रखे रहा, उतारे भी नहीं। प्रधान जी, साउंडवा। मंगावत है साउंडवा। ठीक। ये प्रधान पकड़ा यार भाई। आवा। बहुत ज्यादा इतना पी ली ना कि बोलती ना निकलत आए तोहरे। ज्यादा न बोला बहन जी, हम गात दी तोका चीन्हत ना आए, तू हमका कहाँ लिया के जात या घसीट के? बहन जी, बहन जी, हम तोहर। हम पराई औरत के हाथ ना लगाई, छोड़ दे। हमार मेहरारू बाटे, हम ओसका बहुत मजा आई थी, ठीक है कि ना? अच्छा, हम पराई औरत हो गए? देखा। इतना ज्यादा तो पिए के जरूरत का रही? देखा न, हम तोहार पे ही, न तोहरे मनसेधू पे ही, न तो तोहरे बाप के पे ही। ठीक है, तू हमका बोले वाली ना हो तू। भाई का आखत मारे ना, पूरा नशा उतर जाए तोहार। तोहार मेहरारू हम ही नहीं। हमार मेहरारू है, ऐसन है ये ना है बा। तो कैसे बा? तोसे ज्यादा नीक बा। हमसे ज्यादा नीक है, हम ही नहीं। भाई ज्यादा बोला जिन। खबरदार अगर दोबारा हाथ लगाऊ तो एके जान लेऊ। का खबरदार? हम ही नहीं तोहार मेहरारू। ढंग से हमार शकल देखा पहले। बहुत ज्यादा जौन चढ़ाई काई बाट्या। तू तो नागिन जैसे लागत है। हाँ, तो हम नागिनो बन सकी थी। मतलब हम इतने दिन से चीन्ह ना पाए, इच्छाधारी नागिन पालत रहे हैं। हाँ, तो हम इच्छाधारी नागिन है, डस के ना चली जावे, लहरौ न देव। अच्छा। हाँ। अगर हमार मेहरारू है तो हमरे साथे होली खेलबू? हाँ, तो काहे ना खेलबे, तोहार मेहरारू है तो। लेकिन अब से इतना ज्यादा पी के जिन आया कि हमका ना पहचाना। ठीक है। हैप्पी होली। हैप्पी होली। अब चल के नहा ल सीधे से, ठीक है? मुहनम का भरे के जरूरत रहन? का मुहनम भरे ही? गाले में लगाए बाटी। तू जा, हम आवत ही, जा।